कै मनई यहाँ? अरे यहाँ बोलावा है, आवत हाँ सब धीरे धीरे अइहैं। आपे नाम बतावा। हमार नाम सीता है। सीता। कितना पढ़े हैं? हम 10वीं पढ़े हैं। 10वीं पढ़े हैं। आधार कार्ड लाया है? आधार कार्ड हमार बेकार है, बनवावत दे, नंबर ना चढ़ा। अच्छा, चला ठीक है। धान लगवा भी मनई किन तहाँ कॉलोनिया ओलोनिया नहीं देते हैं लैट्रिन वैट्रिन या। तो लैट्रिन चाहत हो, लैट्रिन तो सेवारी मिल जाए बहुत। लैट्रिन थोड़ी, लैट्रिन बनवावा कर, लैट्रिन बनवावा वाली। लैट्रिन ना देस कहा ना कि लैट्रिन बनवा का है। बाकी लैट्रिन चाहत हो तो खेते में बहुत मिले। सब लैट्रिन आइए, वो आइए। का जानी कब आ जाए, धान लगवा ला पता लाग। जब सरकार दे पैसा वैसा जब पास करे तबे तो आए, अब हम अपने लगस थोड़ी देवे। लैट्रिन सैट्रिन सब खा लेते, अब ओकर देते नहीं कहीं। लैट्रिन केहू नहीं खात, खाना खात हैं सब। अरे लैट्रिनिया जौन भरा थरमुआ ओका कहत है, अरे तो लैट्रिनिया ओका ना हम का करब, जब उ आए तबे तो बने। हम एक आध दो जने के खाए लेबे पैसा कौड़ी, लेकिन सबके थोड़ी। प्रधान के तहे बिना बना होकर देखा कर ना। अरे तो हम हिये से आपे काम कर दी नहीं, अब आगे से जब पास होए तबे आए। कितनी दिहड़िया बा? दिहड़िया 300 है। पानी वानी बाकी पिए? हाँ, बाकी चाय नाश्ता होए सब मिले। हाँ। अब देखे रहे कॉलोनी ओलोनी लैट्रिन वैट्रिन दिवाया। ठीक है, ठीक है। चिंता न करा, आए सब आए। चलो ठीक बा। ठीक है, चला देखू, अगर और केहू होए तोरे पहचान में तो उन्हों सबके बता दो, आ जी हैं। ठीक है। हाँ। जाए फिर? हाँ, हाँ, जा। कब से लागे धनवा? धनवा भियान से। अबहीं जितना मने अगर मिल पावे, उनका सबका बता दूंगा, वहीं से आज संझा तक का चला आवत जाइए, नाम उम लिखा ली हैं यहाँ पे। ठीक बा। हाँ, भियान सवेरे से खेते में।